हाय रे मोरी मइया रे मइया, दादा रे दादा, बप्पा रे बप्पा, यतना खजूर, यतना खजूर फरा बाय। ई तौ आँख नाई काम करी दादा, यतना खजूर फरा बाय। देखा तो भइया बाबू लोग, अरे हमरेन के फरा हुअत ना, त बड़की जिज्जी नौ निर्घित कै डरती, नौ निर्घित कै डरती। अउ वनके फरा बाय, कब्बो बड़की जिज्जी चर्चा नाई लिही, चर्चा नाई लिही बड़की जिज्जी कि हमरे बगियवा में खजूर फरा बाय, सांस नाई लिही। राम दे यह मना कहत बा भइया बाबू लोग कि यही में से दुई चार झोगदा तूरे चली बस। हाय रे मोरी मइया, डर बहुत लागत बाय, जरा जाए कतना कांटा बाय एम्मे। कहूँ केहू देख ली तो काउ कही, हाय रे दादा। तूर लियो, तूर लियो, केहू देखत नाई बा, तूर लियो। अब भवानी परे जाए, जरे जाए, केहू देखे चाहे ना देखे, लेकिन उ मोटकी भैंसिया हथिया ना देखे पावे। अरे हे बहिनी, हमरा खाई अउ मोटकी ना जाने पावे, लेकिन तूरत हिउ खजुरिया थोरे हमहू क दे दियो। देखो, तूरे नाई कि मंगता पहिले पहुँची गइन। अरे हे बहिनी, देखो, बहुत हम गरीब बाटी, चार ठो हमहू तूर के दे दियो। गरीब हिउ तो जाओ, वही मोटकी भैंसिया से मांग लियो। भतार काटो आई नहीं मांगे, हाँ। अच्छा बहिनी, त तू काहे नाई मांग लियो मोटकी से? अभागा बहिनी, जवन मजा चोराए खाए में बा, उ मांगे में थोड़ो ना बाय। हाँ, हाँ, जवन मारे मजा है ना, उ गरियावे मजा नाई है। आय, त ई मोटकी का आवाज में तू काहे बोलत हिउ? भतार काटो, तबहनवा से हमरे चोरावत हिउ, अउर हमही के मोटकी भैंसिया कहि के गरियावत हिउ। अरे, बड़की जिज्जी तू? ना, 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 तू बड़की जिज्जी हमें ना कहो। बड़की जिज्जी तू हमें कतई न कहो, मोटकी कहो, भैंसिया कहो, गदहिया कहो। अरे नाही मोर बड़की जिज्जी, है पेड़वा चढ़ के दियखत रहन कि केतना मजबूत पेड़वा हुअत है, हम तूर पाइब कि नाई तूर पाइब, उहे दियखत रहन। नाई, नाई, तो हमहू इहे देखे चाहित हई कि देखी थे तुहे हम उठा के पटक पाई थे कि नाई पटक पाई थे। अरे जिज्जी, अरे जिज्जी, तोहरे बहुत जांगर है, पटकियो ना दादा, नाई मर जाबे, पटकियो ना, पटकियो ना, अब नाई अइसन गलती करब बड़की जिज्जी, अइसन गलती नाई करब, लेकिन पटकियो ना। अरे हे बड़की जिज्जी हे, अरे हे बड़की जिज्जी हे, देखा दखिनहिया आवत बा। अरे जानी ना पावे नाई, बड़ा ताना मारी, हाँ जिए नाई देई बड़की जिज्जी। अरे बड़की जिज्जी, हमार इज्जत तोहरे ही हाथ में बाय, गौवा भरे में ढिंढोरा पीट डारी बड़की जिज्जी, बताई ना बड़की जिज्जी। नाई, नाई, आज तो पूरा गाँव जानी तुहैं, आज पूरा गाँव जानी तुहैं। अरे हे हमार बड़की जिज्जी, अरे बड़की जिज्जी, तोहार मना कहत बा तो हम उठा के पटक दो, हथवा गोड़वा टूट जाए, लेकिन केहू जाने ना पावे, नाई बड़ी बेइज्जती होई। अरे कहूँ मुँह देखावे लायक रही नाई जा मोर बड़की जिज्जी, छोड़ दे बड़की जिज्जी। अरे केहू बतायो ना बड़की जिज्जी, तोहार हम गोड़ धोए धोए पियब दादा। आय, काव ना जाने पावे ललका, बड़की जिज्जी ना जाने पावे, केहू ना जाने पावे, कवन अइसन बात होई जे ना जान पावे? हम बताए दीत है अब। अरे नाही हमार बड़की जिज्जी, ना बतायो बड़की जिज्जी। अरे हमार बड़की जिज्जी, तोहार गोड़ धोए धोए हम पियब, लेकिन बड़की जिज्जी बतायो ना। कवन अइसन बात होई गए है जौन केहू जाने ना पावे? अइसन है ना दखिनहा, ललका हड़बड़ हड़बड़ जात रही, अब धोतिया बझाए के भड़ाक से गिर परी, त उहे गिर गई है ना, त उहे कहत ही हम देख लिहन है, त उहे कहत ही कि केहू से बताई ना बड़की जिज्जी, नाई बड़ी बेइज्जती हुई। जिज्जी, उ कुल बतिया त ठीक बा, लेकिन इन्हें तू मुड़वा का करे के बैठाए हो? ऐसा है ना, कहीं कि हमार गोड़वा चमक गा है, त हम कहन, "अच्छा ठीक है, तोहार गोड़वा चमक गा है, तो ला उठाए चली थई तुहें घरे।" अरे हमार जिज्जी, अरे हमार बड़की जिज्जी, तू हमार इज्जत बचाए लिहू। अब तो हम गोड़वा तोहरे धोनरिया धोए धोए पियब हमार बड़की जिज्जी। आ जाओ ललका, कवन अइसन काम होइगा कि गोड़वा धोए धोए तू पीबू? किया नाई बझाए गिरत बाय? अरे दखिनहा, तू नाई जनबू, हमरे लिए इतने बहुत बड़ी बात है जौन बड़की जिज्जी हमें बचाए लिही। उतारो जिज्जी उतारो, देखी ए नाई चल पावत ही, इतना देर तक टांगे रही के जाने चली पावे। अरे मोरी मैया हो, गोड़वा हथवा टूटी गए दादा, कहिया हमार टूटी रे दादा। हाय रे मोरी मैया, हाय रे मोरे दादा। अच्छा रुका बहिनी, ऐसे ललका तू ऐसे परी रहो और जाई बड़े जन के गोहरा लाई, चाहे सुखे भई वाला लाई चले, टांग लाई चले तुहें। हाय रे मोरी मैया, अरे मोर दादा, लागत है अब हम बेहोश होइ जाब, बेहोश होइ जाब, बेहोश होइ गएन। दखिनाही, तू यहीं रहो, हम जाई केहू बुलाए लाई तो। ललका, ये ललका जिज्जी, हमार काम तो बनी गए। ललका बेहोश होइ गई और मटका जिज्जी गई गाँवे। 2-3 घंटा अइहैं नाहीं, तब तक लाओ दुइ चार गबदा हमहीं तूरि डारी। अच्छा लाओ ललका के थोरेक वत्ते कइ देई। लाओ ललका जिज्जी खींच के वत्ते कइ देई। हाय रे मोरी मइया, हाय रे मोर दादा, दिमकवै नाहीं काम करत बा भइया कि कौने में की तूरी, कौने में की ना तूरी। देखि के तो मुँह में पानी आइ गा, बलहाइस नाई बा, अब तूरी लीत है, दुइ चार गौजा तूर के चोराई लीत है। तौरिक मटका अइबो नाई करिहैं, और धीरे धीरे अइहैं, 2-3 घंटा तो उन्हें लागी जाई आवे में। बहुत पाक पाक बड्डी बड्डी मीठ मीठ बा, बहुत नीक लागत बा हम्मा खजूर खाए में। हे भइया बाबू लोग, देखियो, हम तूरित बाटी, लेकिन केहू जने बतायो ना कि तूरिस है। बड़ा मीठ बाय। जौधिक मटकी आई ना, तौधिक हम तूर तार के बराबर कइ दियब। या बहिनी, जल्दी करो, नाहीं मटकी अउते होई। आ जल्दी का, वह भैंसियो मटकी 2 घंटा में अइहैं गउँवई में से, भैंसे से होइ गई चलि पावत ही वो मटका। अरे कहूँ आइ गए ना, तब बहुत मारी। तौधिक नाई आवत ही, जौधिक तौधिक जल्दी जल्दी तूरी लियो। वह काव मरिहैं, वनके कवन दम बाय। अब वन्हें ढकेल दी ना, तो दुई मनई वन्हें उठौही कत्ती लगिहैं। सही कहियो दखिनहा। अरे मारे, अरे जिज्जी, अरे बड़की जिज्जी, हम मजाक करत रहेन बड़की जिज्जी, अपने आप मुँह से निकरि गे मोर बड़की जिज्जी। नहीं, नहीं, देखि लियो तू, जंगरा है कि नहीं है, गाय देखि लियो तू। अरे हमार बड़की जिज्जी, अरे हमार बड़की जिज्जी, छोड़ दो, नहीं मरि जाबै, अरे हमार बड़की जिज्जी। आय, अरे ई दखिनहा का होइ गे बड़की जिज्जी, एन्हे काहे उठाए हो? का बा बड़की जिज्जी? अरे हमार बड़की जिज्जी, अरे हमार बड़की जिज्जी, बताए ना बड़की जिज्जी, बताए ना, भले हमा पटक देव दादा, हमार करहिया हथवा गड़वा कुल टूट जाए, लेकिन बताए ना बड़की जिज्जी। अरे काव ना बतावे दखिनहा? अरे ललका तू नाहीं जानती हो, तोहे नाहीं नेनहू धोतिया बझाए के सरफर सरफर चलत रही, धोतिया बझाए गिर परी, नेनहू गोड़वा भर बिसुक गा है। अच्छा, अच्छा, समझ गएन बड़की जिज्जी, लेकिन एन्हा बड़की जिज्जी हमरे ऊपर ना फेंकियो, नाहीं हम मरी जाब, एन्हा वहरिया फेंकियो। अरे मोरी माई रे, टूटी गए कहिया दादा। अरे बपई। अरे मम्मी, अरे ललका काकी, तोहरे लोग यहाँ निचवा का करत ही, भुइयां पर ही है दादा। अरे कलुआ भाग जा, नहीं हम नहीं तोड़ बिसुक जाई। नहीं, नहीं, हम भागब भागब नहीं। बड़की अम्मा से हम मांग लेबै खाए कत्ती है अम्मा। बड़की अम्मा दुइ चार ठो हमहू खजुरिया दे दियो। अरे कल्लू बेटवा, मांग लियो तो दुई ठो कावा, 10 ठो लइ लियो। अब बताओ ललका दखिनहा, तोहरहू लोग अगर मांग लिहे होती तो तोहरे लोग के गोड़ काहे बिसुकात? अरे बड़की जिज्जी, गोड़ धरित है, हाथ जोड़ित है, अब गलती नाई होई, अब मांग के लइ लेब, हमार बड़की जिज्जी, हमें माफ कइ दियो।